सैया पतरका से मोट लागे देवरा, डाले जब रंग पलंग तोड़ लागे देवरा, होली में गाल छुके गोड़ लागे देवरा, होलिया में गाल छुके गोड़ लागे देवरा। का हो मलकिन? का हो? हरदम तोहे देवरे अच्छा लागत है, हमहू निक लागब कि ना? होली आइल है तो देवरे भौजाई के तो होली है, तो काहे ना देवरा याद आई? चलो छोड़ा ओके, हम ही कहत रहे। अरे होली नचकात बा तो चिप्स उप्स बने कि ना बने, गुझिया फुजिया? हे देखा, हमरे चिप्स उप्स ना बनावे आवत। का आवत? खाली मुंह बनावे जाना तो। बियाह होत रहा तब तोरे माई से पूछत, अरे जवन जवन गुण गावत रहिन कि बिटिया हमार जाए घर तोहार स्वर्ग बनाई दे। ये देखात बा ना कवन स्वर्ग बनावत है। अच्छा, एक बात। चिप्स ना आवत बनावन करे। एक बात कही, मनबा? हाँ, बताओ। जौन तोहार सढ़ुआइनिया है ना, हाँ, हाँ। ओका एक एक किसिम का चिप्स बनावे आवत है, पापड़ बनावे आवत है, कुल चीज बनावे के आवत है, नमकीन उमकीन। तब काहे न ओही के बोलाइ ली 2 दिन भीतर? बोलाए ले त काहे ना बोलाए ला। बोलाए ली? हाँ, बोलाए ला, जा लिया आवा। तब ठीक है, तू फोन कर, हम जाए लिया आई। ठीक, हम फोन कर देती, तू जा लिया आवा। अब बहुत दिन से कहत रहे जीजा तोहरी ओरी आई होली खेले। चला, इहे चांस बा, वो घूम ले, बियाह शादी होए पे कहाँ जीजा के लगे आई रंग खेले या फिर। चलो ठीक है, तू फोन कर दे, हम जाते लिया के आई। ठीक, हम फोन करके बता देते, तू जा लिया आवा। ठीक। जा तैयार होखा, हम फोन कर देते। ठीक है, ठीक। हाँ, जा जल्दी तैयार होखा। चले अपने बहिनी के बोलाए लेही। हमार छोटकी बहिन इतना बढ़िया बढ़िया चिप्स बनावेले, पूरा चावल क, आलू क, सूजी क, साबूदाना क, किसिम किसिम क ओके बनावे आवत है। हमहू सीख लेब आई जाई त। हमरे अवते ना रहा, अब उ आई त बताई दे, हमरे आई जाई। चली फोन करके ओका बताई दे हूँ। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा बहिनी। ए पूजा। हाँ। तोहके तोहर जीजा लेवे जात हन, तनी जल्दी जल्दी तैयार होइ जा। सही में दीदी? हाँ, तोहके लेवे जात हन। सोचत हन कि हमरे जनते हो चिप्स उप्स ना बनावे आवत। जीजा आवत हन तब तो मजा आई जाई होली में। अरे पगलो, हंसले मजा आवई। पहिले आके हमका सिखाए जाऊ पापड़ ओपड़ कैसे बनत है। तोहार जीजा हमका हमेशा ताना मारत रहत हन, तोरे कुछ ना आवत, तोरे कुछ ना आवत, तोरे बहिनिया के हुआ आवत, तोरे काहे ना आवत है? तू आऊ हमके बताई देहू, सीख लेबै। ठीक बा दीदी, ठीक बा, आइब ना तब तोहे सिखाए देब, टेंशन हे बहिनी, ढेर बतियाओ मत, जो जल्दी से तैयार हो जो, जो तोर जीजा पहुँचत हुइहैं। ठीक बा, ठीक बा। हाँ, जल्दी जो तैयार हो जो। और माई ठीक बा ना? हाँ, हाँ, माई एकदम चक्का फिट बा। सड़ुअनिया लागत तैयारो ना बा का? फोनवा ना करे से हमरे मलकिनिया लागत। हमार जीजा आई गन दीदी, कब्बे से फोन कइके बैठ कहे रही तैयार रहू। आई गया जीजा। हाँ सड़ुआइन। दीदी फोन करे कहे तैयार रहू, आ जात हन आने तबे हम चली। पियरका पहिने हऊ आज। हाँ, तो का भे? चल अच्छा, बैठा, बैठा। और ई कहत रहे, कपड़ा उपड़ा ले आऊ ना, 4-6 दिन रहे के परे। का बात करत ह जीजा, तोहरे रहते हम कपड़ा लेबे, इतना निक के हमार जीजा है यार। से कुल नया नया दिलवावे क होए। तब का, तोहरे रहते कपड़ा लेब तो बेकार हो। चला दो चार सेट देवाए दा। अच्छा बैठा बैठा, चला चार सेट ना पाँच सेट देवाई देत हई। ठीक बा। खाली तोरे दीदी न जाने। काहे, दीदी जान जाई मरिहे थोड़ी ना। अरे कुछ देवाए वाए ना है होली में, त बताऊ जिन, तोहई देवाई देई थे, तेकर मतलब का हो कि दीदियो फुल बा? चला ठीक बा। कहो हे सड़ुआइन। हाँ जीजा। पियरके में गजब लागत हो तू। हाँ, हमहू सोचा हमार जीजा आवत हन, पहिन ले पियरका ज्यादा निक लागे। कहो झरोखन। का भैया? ई जौन गुडुआ लिया गए है, कहीं अपने सड़ुआनिया के तो ना लिया गए है का? हम तो चीन ना पावत है। हमहू के लागत बा सड़ुआनिये हो। होली निसकात न लागत, ओही नाते लियाए के आए है। अच्छा, मतलब होली खेले के बहाने लियाए के आए बा। ले आओ, सुरतिया त खाई लेते। अले सुरतिया खा, हम तो कहत हई ने। हाँ। गुडुआ के मिले के बहाने चलता सड़ुआनिया के देखे आई। हाँ, एकदम मन लाए बात कहे, चला। तो मुँहा हरियन कर रही, देखान ना है। हाँ, गुडुआ के मिले के बहाने, गुडुआ से कोनो काम के बहाने चला और मिले आई सड़ुआनिया से तनी ओकरे देखता के। चला देखे आई, हमार जीरा एकदम छपटिया दुखी बिदा रही ना जाता। चला, चला, जल्दी चला, चला। सड़ुआइन। हाँ जीजा। उतरा, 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 आई जाऊ। अरे हाँ, बड़ा आंधी तूफान चलत बा जीजा तोहरे के यहाँ। अरे तो होली निचकात बा, त मन इहे कुल होबई करत है, पोता पाता। हमरे घरे तनको हउवे नाई डोलत रहा। चला देखा दीदी कहाँ है, चला। आवा। अरे हमरे वो ना आइ गए लेके हमरे बहिन के। दीदी। सड़ुआइन हो। हाँ जीजा। ई बैठा, पता न कहाँ मर गए ना, देखात ना बा। अरे जीजा, सही या है, आवत है। का बहिनी, बढ़िया से आए हुआ ना? कहाँ रहे? अरे नलका में बर्तन धोवत रहली है, दू ठे बर्तन रहल है। खुश होई गए? काहे ना खुश होई, हमार बहिन आई त खुश ना होबे? हाँ। ए बहिनी, कुछ खियान उआन कि ना बजरिया में? हाँ, खियाए ना जीजा। तू कहबू तबे हम खियाई, हमार सड़ुआइन हो, मैं ना खियाई। अरे हम जाइला तो कुछ पूछबे ना करता, झुराल मुँह जाइला, झुराल मुँह घरे आ जाइला। यही से पूछा थी, का जाने हमरे बहिनियों को ना झुरवाए लिया थे। नहीं, समोसा छोला खाए हैं, एक कोल्ड ड्रिंक मारे हैं कि। अच्छा बहिनी। तब का बैठी है, जो पानी वानी लेके आओ। पानी लेके आवत है। हाँ, पानी लेके आओ। और सड़ुआइन? और जीजा बढ़िया बा। हाँ, तब अब होली होली बिताए के बढ़िया आराम से जाओ। स्कूल स्कूल तो भाई खुले ना। हाँ, छुट्टी भई बाटे। एक आध महीना रही ले अपने जीजो के लगे। हाँ, सही कहा थे। हाँ। ला पानी लेके आई दे। ला पानी, गुड़ रहल तो देख लिए कुकुर लेके भाग गल ह। तोहार कुल लेके भाग जाई कुकुर, ला सड़ुआ। कहा था कि अरे नहीं जीजा, पानी ना पिया, छोला समोसा खिया दे, पेट उसे फुल बाटे। एक तो इतना हवा इतना अच्छा चला जैसे एसी क हवा लागल। पहले ना बता सकत रहू पानी न पिए। कहियो हमके कोल्ड ड्रिंक पूछे रहा, हमरे सड़ुआइन पाया तो खूब कोल्ड ड्रिंक पियावे लगा। तो तोहार वैसे तो मुँहो तो बा पियावे लाए। नहीं, ना निखाई। इहे मिली रही हो तो मैं सही रही हो। कुछ ना बहिनी, कौनो बात ना। ना कुछ सड़ुआइन, उ बात हो ना, कहा थे कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक मंगाई दे क्या? नहीं, नहीं, अब ना चाहे। हाँ। ए बहिनी। का दीदी? चल, चल, कुल कपड़ा उपड़ा अपन रख ओख ले बढ़िया से, हाँ, सिमेट ले। अरे रख ले, सरिया उरिया के अच्छे से रख ले, बेग ओग। तो नया नया देवाए है कुल। चला दीदी, चला। अच्छा, देवाए है? और जा कुछ बनवाए बनवाए ले। चली पहिले, चलो ठीक है, बनवाए लेते हैं। हाँ, अब सड़ुआइन आइ गई ना, अब जाए ओए ना देव जल्दी। अब एक आध महीना रहे ही, जवन जवन शौक बा खाए पिए के, अपन बनवाइब, खाब, खियाइब। चलत है। आवा दीदी। हाँ बहिनी। इहे रखे हो चिप्सवा? हाँ बहिनी, इहे बा। एका कुछ करे के ना रहत, कराही में तेल डाला, देखा पहिले ही डाल के रखे हो, बस गैस जलावा, गरम करा, हिम डाल के निकाले खाओ। तू झूठे घबरात हो। देखा दे कैसे छनाला, हमरे अइबे ना करत। बतावा अबहिन तक तू इहे चली आऊ, तू सीखू नाय हऊ। जीजा बेचारू ऐसे झुझुआत हन खाए बिदा, हर बार जाए दूसरी के दुआरे खाए लगी है ना, तब पता चली तो है। सही कहती बहिनी, जनते है जब रहत रहली घर त माई साग भात, सब्जी भात, इहे कुल बनवावत रही, कभो चिप्स उप्स ना हमसे बनवाइस, कहाँ से सीखब? तोहरे समय में त पढ़े जात ही, कुल लड़की बनावत उनावत ही, उहो सीख लेले हऊ तू। हाँ, सीख तो लिहे है, ये बहिन तार तेलवे नाई गरम भय बा, रुका तनी गरम होए दा। हाँ, सरसों क पेरावा तेल है, जैसे दिखता ही ना है। ला देखा, इसे डाल के लप से डाले, तुरंत निकाले एका। हाँ, एका ज्यादा टाइम ना लागत। सही कहत हू, कितनी बढ़िया होत बा हो, लप दे फूल गयल। हाँ। तो जीजा के ज्यादा ध्यान देवा करा, नहीं तो यार बार कत्तो बाटिया आ जाइए, बस सोई जाबो। अरे बहिनी, जय दिन रहता, दिन बनाए खिया दे, फिर हम तोसे सीख ले, खुदे बनाए के खियाई। और का? एकदम बढ़िया से। अरे हम बस, बस, होई है। चला देखा जीजा कहाँ हैं, चला दे दे, उन्हें खाए लें पहले। तू छान के लेके आवा, हम चली पानी उनी देती हूँ। ठीक बा, ठीक बा। हमार जीजो ना बेचारो सोचत हैं कवन मेहरारू पाई है, बेचारो के झुझुआते जिंदगी जात बा। चला, इतना ढेर तो छान दिया, अब रहाई देत हई। लावा, एक आखे और छान दे। खाए लेइहैं हमार जीजा, एकदम चंगा हो जाइहैं, उन्हों याद करिहैं सड़ुआइनी के नाम पे कुछ बना बा। बिने माटी लगाए ना परोरा लागत बढ़े ओढ़े ना, और हाँ, फूल उल आवत। ए जीजा, ला या चिप्सवा छाने है, चला खा ला पपड़वा। तो हाँ, एकदम पगले हऊ। का भे जीजा? का रे सड़ुआइन, तोरे समझ में ना आवत का? हैं? ए, खेते में लेके आए है, बताओ हाथ कैसन बा, मार देखत है, माटी लगा। अरे हम खिया देत रहे ना। मने एक ना चला ले खटियो धरा आवत है वहीं खा। दीदी कहे से लइया दे दे तबे हम लइका। हमार सुना करा, दीदी जिन सुना करा, तो पगलेट हौ। चली सड़ुआइन इतने प्यार से लाए रही, चली खाई ले, ओकरे बाद फिर माटी आटी लागे। लई है जीजा के दे, खाए भी दे, तो हमें चिल्लाए लागे ना, चलते ही हम खाए ले, खाए चाहे जिन खाए। बड़ा है, इतने प्यार से लई रहे, कहे जीजा खियाए दे। का हो, गुड्डू भैया कहाँ हैं? जीजा, जीजा हमार खेते में, का भे? का हो सड़ुआइन? हाँ? गुड्डू भैया कहाँ बाटेन? जीजा हमार खेते में। कुछ काम रहा, बैठ जाई तनी। बैठ या, का भे? कुछ काम रहा, वही बिना आए रहे थोड़ा और तनी का। उनसे मिले के रहा, कुछ काम रहा। अच्छा भैया बैठा, हम बोलाए का का हो सड़ुआइन? भैया कहबू? भैया कहबू अब? अरे जैसे तोहार ओन जीजा वैसे हमनो जीजा। अरे जाता मुँह देखे, रुका, बोलाए के लावत है अपने जीजा के। बैठा, बैठा, बैठा। का भे? कतौ जिन जा। का भे? अब्बा इहे चिल्लाए देत है, आई जइही ना। अच्छा। नहीं, तू ही बोला तनी। हाँ, बन गए रहे, ये पापड़ खियावे बिना जीजा के अपने कहत रहे, सुनो ना। पापड़ हमनो खाइ ले। ए, हाथ मत लगा, हमरे जीजा बिदा हो। कहो सड़ुआइन। हाँ। अरे, एक पपड़वा दे दे तू ना। ए, हाथ मत लगा हमरे, ए! इतना निक सड़ुआइन हो, बतावा, इतना निक गजरा बान्हे हो, इतना निक आईब्रो कराए हो, इतना अच्छी लागत हो। हमहू खियाइ दे तू ना। जैसे तू खात हो, वैसे हमनो खियाइ दे। इतना अच्छा सूट पहिरे हो, देखते हमार पूरा करेजा मचल अच्छा, हम जानत है तू होली खेले आए हो ना? तोहन लोग के सुअर जैसा थुथुन देख के ना हमार जीव जरत बा। जीजा बोलाई अपने, पता न कहाँ से आजाद गए। हमने सथवा ना होली खेलबू? कैसन होली? हम अपने जीजा संगे खेलब, बक। जीजा का? अरे जैसे वो जीजा वैसे हमनो जीजा। ए, दूरे रहा। ए! तनी से अच्छा दे दे। हट! हट, पता न कहाँ से आए हमरे जीजा के पपड़ा। ई घुसा तो नहीं मन कहत बा। अरे काहे मारत हो सड़ुआइन? मन कहत तो नहीं मार दे, ऐसन तन फुलाए का हम खाए। जब का करी, तोन निकली तो कभी ना। जीजा हो! का? ए जीजा, देखा, पता न कहाँ दूर चूहड़ा आए हन। कहाँ? तू कुछ कहा था भैया, बुलावे लागू? पपड़ा हमार लोग खाए लिया है। बुलाओ जिन लागे। हाँ, भैया। चला, आए देते आराम से। जा, अरे, अरे, अरे भाई। जीजा, देखा, ये छेड़त बा हमें। यहाँ आता, यहाँ तो। आवत है, रुका ना, दिगाड़ू बुलावत है जीजा के अपने। तो वो भाई, वो तो राजू जाए जवान हो, गुड्डू भाई भड़काई दे, बुलाई दे, हम लोग इज्जत कचरा हो जाए। जल्दी करा, चला, हम लोग चलो, उनके समझाई। समझाई, आवा, आवा, जल्दी करा। जीजा सबने बताए थे ना, दोनों मिले कैसे हमार पापड़ खाए थे। अरे, ये हाथ जोड़ से सड़ुआइन, तोर कहा गोड़ धइ लेही। लेकिन गुड्डू भैया से कुछ जिन कहू। तो का करब? खाली हम उन्हें बुलावे आ रहे, उनसे काम बा, और कुछ जिनका खाली बोलाइल बस। हाँ, अब हमार पापड़ ना छुबा ना हमरे ना, जीजा ना, ना, के। एकदम तोहार पापड़ ना, हम तो हूँ खाली उन्हें बुलाए ले, तू हुक ना छुए, हम ना पापड़ छुए। हाँ, ठीक बाटे। हाँ। अब दोबारा आया मत हमरे दुआरे। ठीक बा, ठीक बा। जा। गई तो हो, कैसो मनाई लिहा गया। हाँ। आवत भैया के। भैया से मिल लिहा जाए, तब चल जाए। ए जीजा! का चिल्लात हऊ? दू जने आए हैं, तोहे बुलावत हन। चल आवा, बुलावत हन। होली आवत बा, बुलाइबे करही। आवत हन हो। आवा भैया, बैठे, बैठे। बैठा गुड्डू भैया। अरे। लोग रहन। कतवारू झरोखा ना, सड़ुआइन का डेरात है, पगला अच्छा, तू चिप्सवा खा ला अब। तनी भैया, हम लोग खाई ले। खाल, खाल, तोने भी तो बनवाए। कहत है, ऐसा ही रंग ना मिलत तोहार। अब बुलावत है तो मुड़ी ऐसे लटकाए निकल जात है। अच्छा, बैठे तोने, जाई पानी उनी लेता ही तोने के। जा। पी ले। सड़ुआइन, हला बैठे, हला। बैठा, बैठा, दे भैया लोगन खात रहा ना माए। का सड़ुआइन? बे, हमें छुआ मत, मार दे लड़िया बाबा। का छुआ सही राजू? खा था ना, मने ना खा। हवा बाहर का बहुत? हाँ। का सड़ुआइन बड़ा निक बरवा बा हो। अरे राम। काहे मारत सड़ुआइन? बरवा देखबा हमार जीजा चाहे। ए सारे, पागल है का रे? जीजा अरे, आयो रे माँ। पगलाई करबा? कहो सड़ुआइन, तोहरे कंगनवा बड़ा अच्छा लागत है। हाँ, हमार दीदी दिहे रहीन। और बतावा, ठीक बाटू ना? हाँ। ए, पाए ना हो, का कुल चाटे जात हो? ये वाला हमरे, हाँ, ये वाला खा ले। हाँ, सही कहा। खाइल, खाइल। का भे? काहे तू छुआ था बार बार? जीजा बुलाई का? नहीं राजू, देखा। ए, जीजा! जीजा हो! का जीजा, जीजा बुलावत हऊ? बैठा आराम से, बैठा, बैठा, बैठा स्थाई, बैठा जीजा किन बुलावा। अरे जीजा हो! देखत रहे झलकउआ हऊ का? ए, मौत तराई मार ले तनी देखी ता। का रे चिल्लात है का? ए जीजा, हमारा हाथ पकड़ पकड़ हमारा ओढ़नी इज्जत। तोने सारे केधा बिदा आया रे? भैया पपड़ोत कहे रहे बैठ खाए के ना, तू वही खात रहे। और कबो ना आया तोने हमसे मिले। और सड़ुआइन? देखा जीजा, देखा, भाग रे, भाग, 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 भाग। भैया, तू गलत समझत है। भाग, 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 पानी तोने न पिए, भाग। हट, हट, भाग, भाग, भाग। का कहत रहे सड़ुआइन? हमारे ओढ़नी ले ले, देखा, हमार बाल छुआ था, हमारा हाथ छुआ था, कहा था, तोहार बिंदिया बहुत निक बा। चला, आज त भाई होली ना हो, होली एक बची रहू। हाँ, सारे ना लतखोर हैं सारे, हम ना जान पाए, ये इनके मकसद खराब बा, मिले हैं, ऐसे करे ही। कहो राजू। झरोखन भाई, कैसा सरवा आज हो तोहे मारेस? होली के दिन सारे के मार के सुधार देख बा। एक सड़ुआइन ले रंगदारी दिखाई देस ना। हाँ, ओके मार के होली के दिन सारे तोड़ देख एकदम। बिहान हो होली, बदलत बिहान लेब हमने। हाँ। चाहे जवन होइ जाए। बिहान हुमुद सारे खोलिए मोई। और ना। हाँ। बिहान बवालई बाई जान ली है। एकदम बवाल आज करा, तोड़ तार दोही में, जौन है फिर देखा जाए। कैसो आज हम बर्दाश्त करी, हमसे बर्दाश्त ना होत बा। एक लगाई देस, उहे हमें और ना है। चला, जल्दी से चला घरे तो। आवा। दिमाग खराब भव एकदम। The next day. ए मलकिन। का हो? आज होली हो जानत हऊ? हाँ। त हम जात हई ने, तनिका बजारे कुल सामान उमान लेत आई। हाँ। सेवई ले लिहा। हाँ। और गोझिया बनावे वाला सामान ले लिहा कुल। चला ठीक हो, हम अपने मनऊ से ले लेब। ठीक है, जौन तोहार मन करी खाए के तौन तौन ले लिहा। ठीक, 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 हम आए। दीदी के यहाँ आए, एकदम गोराई है, फोटो खींच ले। गुड्डू भैया कहाँ? तनी गुड्डू भैया के बुलाए देते हैं। हमार जीजा ना हैं, कत्तो गए हैं। अच्छा, गुड्डू भैया ना आए तो भौजी के बुलाए दे। ठीक बाटे, बैठा, बुलावत है। गुड्डू भैया कह रहे हैं कि माल ओनही के देख बा। बतावा, चला गन, बतावा, दारू उन्हें अब कैसे देई? कुछ समझ में आवत, आज होलिया हो, अगर दे के नहीं ना गए तो होली हम कैसे मनाई? इन्हें देख अब केहू भाग चली भौजी औजी के, कुछ बहकाए के चली होली मनाई। का हो सौरभ भैया? हे भौजी। हाँ, बोला। ए भाई, ये तनी ऑनलाइन एक टॉनिक मंगाए रहे हैं, जानू। अच्छा, ऑनलाइन? हाँ, तनी ये टॉनिक मंगाए रहे हैं भैया, तो उन्हें दे दू। उन्हीं के दे देबे? हाँ। ठीक बा, दे देबे। मतलब एके तनी छेड़ू छाड़ू जिन, तू लोग भैया के दे दू। ठीक बा भैया, दे देबे। एकर पैसवा? अरे भैया ऑनलाइन पे करे हैं। अच्छा, हम ना जानत है ना, यही से भैया के दे दू, चलत है, ठीक बा? ठीक बा, दे देबे, जा। हे दीदी हे। का बहिनी? एक बात पूछी? बतावा। कभो जीजा तुहूँ टॉनिक मंगाए रहे? नाही रानी मोरी, टॉनिक पियाए होत त ऐसे न रहती, अबले मोटाई के हाथी भइल होइत। ई टॉनिकिया दीदी ऐसन लागत बा ना, बहुत ताकतवर ह। हाँ रे, पियर पियर देखात ह। हाँ, बतावा जीजा कितना बेकार है ना, आपन इतना ख्याल करन, तोहार कबो ख्याले ना करते हैं। अब का करी, जवन दे देते हैं नमक रोटी खाई लेत है। का रे बहिनी, अंगूर का जूस है कि संतरा को? हमरा लागत सेबे का और अनारे का, तबे लाल लाल देखाता, पियर पियर। एक बात बताई? हाँ। आज जीजा के टॉनिक मत दा। अच्छा। आज ना तू पीला आधा, आधा हम पी ले, हम ना ताकतवर बन जावा। सही कहते, बन्ना झुराई जात है हम, ई पियब का जने मोटाई जाई। जीजा के गलवा ना रोज हमके नदी गाड़ा मारेला, आज पिए उनका टॉनिक, हमरो ताकत हो जाई। हाँ, सुनो, जीजा के गलवा कैसे चमकत, अगर हमर लोग पी लेब, हमरो लोग के गलवा चमके लागी। सही कहते, हमार तो चपक गल बा, फूल जाई। ए दीदी। हाँ। ला, दू ढक्कन तू मारा, दू ढक्कन हम मारी, जौन बची तोरे मम्मी के दे देत हई, सासू अम्मी के। हाँ, मुँह हमार जैसे झुराई जात है। बहुत काम करत है। मारा, मारा। मार ली? हाँ। का रे, बड़ी मस्त लागत है रे। हाँ, दा हमहू मारी। तबई तो कहत ही मारे ना तबई, कैसन उनकर हथवा गोड़ा बड़ियार बड़ियार बा। आह, का भल, तनकी जोर जात जिभिया ना। तो पता न कैसा लागत रे दीदी, वो जीजा कैसे पियत है। चल। मार, मार, मार दीदी, जाना तू, दवाई के चीज ऐसे रहबे करत है, टॉनिक के चीज निक ना होत, तनी मनी मीठ लागे। टॉनिक पिए खून बढ़त है, पहले पिया तू। उल्टी आवत है। अरे पिया, खुनवा बढ़ी तो उल्टी अइबे करी। का? मम्मी के बोलाए लावा, तब तक हम मारत हई। मारत हऊ? हाँ, मम्मी के बोलाए लावा, ही उन्हों पियाई दे। हाँ, तनकी बचाए रहू, दू दिन पियल जाई, बचा रही तो एक दिन मोटाई जेबू का पी के? कमे पीऊ। अरे जीजा हमार तबे एकदम झूमत रहा तन के। ए बहिनी, बहिनी रे। हाँ दीदी। अम्मा नाई मिली बहिनी। ए दीदी। हाँ बोल। बड़ा निक लागत है, ऐसे ना झुलुआ। पागल हऊ, कुल पीबू, हाँ? छोड़ा, छोड़ा, रख दा, अम्मो के चाही ना। आजा पी नाहीं बू त का होई अम्मा का हमरे? अम्मा के? ए दीदी। बोल ले। झुलुआ झूलत है ऐसे, ऐसे। सही में? हम तो घसक के बैठ गल है नीचे में। तो उठा। दे, तू नहीं गोद पी। चुप, पहले हमके पी लेवा दे। P, P. ए छोटकी, छोटकी, तनकी रुक त, तनकी रुक, तनकी मुँह बा त, मुँह बा। ना दीदी, तनकी से ले ले, तनकी से औरो ले ले, तनकी तोरो हो जा। अरे बाप रे, बाप रे बाप, कर मुँह में गल कि ना? ए दीदी, अम्मा के लगे चला। चल, चल अम्मा, खेते में है, कहाँ है? खोजत खोजत थक गईली है, पता नहीं कहाँ बुढ़िया गल। तनकी मार ले टानिक, ओकर हूँ होश हो जात, तनकी जान हो जात। बछिए के पानी पियाई दे। अरे, ई का है रे? ए अम्मा। अरे हो, देखा। चला, हमार तोहार खम्मा। अरे बाप रे बाप। अम्मा। हम ना ऐसन जानत रहे, हमरे पतोहिया ऐसन होई गई बे। अम्मा। अरे अम्मा, पगला मत। तोहार बेटवा ना हाँ? खून बढ़ावे वाला टॉनिक मारा। हाँ, हाँ, अम्मा। तो तोहू मार लू। तू मारा, अम्मा हो, हाँ? देखा था दिन पर दिन तू झुराई जात हऊ। अब अम्मा। पी ले ना एकदम मस्त हो जाबू। माँ। अरे हट, हम ना पिए रे। तोहने टॉनिक पी पी मोटा। पी ला, पी ला। हम बुढ़ाई दाही का हमें टॉनिक ना चाहे, तोहने मस्त रहा पी के। बुढ़ाई दा पियबू ना, ठेहुनी का दर्द खत्म हो जाई। जानू? पी, पी, पीला, पीला, ए मोरे अम्मा, पीला, पीला, हमरी बहिनी, पीला, पीला, ए मोरे अम्मा, पीला, पीला, ए मोरे बहिनी। पीला हो अम्मा। पिया, पिया। तनकी मोटाई जा तू। अरे, तै खपटान है, मोटाई जे टानिक पी के, ले, ले। अरे, पी ले। पियो, पियो। अरे, पियो। अम्मा। ये तो तकतिया बढ़ते जात बा हो अम्मा। बाप रे बाप, इनने हमहू के मार नहीं रे, दोनों मिले। अरे बाप रे। पी, बुढ़िया कहीं के, पी। आई। पी। ए दीदी, बोल बहिनी। पकड़ एकर हाथ, पकड़ बुढ़िया के। पी, पी बुढ़िया। ताकत है, ताकत है। अरे रे। एक घोंट और, जैसे एक घोंट मारू, वैसे एक घोंट और। मार, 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 मार। वाह बूढ़ा, मजा आया। तबे कहत है अम्मा मार ला। घोटा से मार ला। करे। जिंदगी आइ गई। तोहने दौड़े लाग है मम्मी के चकाचक, चकाचक। तोहने इतना पी लिया, तोहने कितना खुशहाल है। आज तो तोर खपटहवा गाल तो मोट मोट होइ जाए अब का। हाँ। अम्मा, याद करा। का रे? हे अम्मा। हे, रंग बरसे, रंग बरसे, भीजे चुनर वाली, रंग बरसे। हो, होली है। ए, जे माई गोरी के यार बलमुआ हो, रंग बरसे। ओ, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। ए घोटई गोरी के यार बलमुआ हो, रंग बरसे। रंग बरसे हो, रंग बरसे, भीजे चुनर वाली, रंग बरसे। ए, हे सरसैया के फूल झरी गोरी, एक नंदा के लाल खेलई होली, रंग बरसे। वाह, वाह, वाह रे, वाह रे खपटहिया पतोह, वाह, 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 हाँ, वाह रे खपटहिया, वाह रे, अरे बाप रे बाप, खूब मजा आए तोर खम्मा पी के रे। बुढ़ऊ है ना, ओनहु के दू घोंट मार। ले, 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 मार, मार। अरे हे रे, हे दुल्हनिया। हाँ। अरे तोहने मस्त रहबू, गइया का खाए रे? अरे अम्मा, जा बरसीन काट लिया बा। अरे हम जात हई रे। जा। तोहने खूब आपन ही जवन मन कहे करा, हम जात हई बरसीन काटे। अरे अम्मा, जा, चलो चिखना बनाए, साथे मारिया दोनों जने। फिर मारत जा तुम दोनों जने। हो, हो, मारा। झरोकन भैया, हैप्पी होली। होली है। होली है भैया। होली। अरे। होली है। और हो? और ठीक भैया, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। होली है, होली है, होली है। चाप दिया महू के। हाँ भैया, ले चला, चला। चल सारे खूब लगा तो के एकदम अरे बढ़िया चला, बना। हम्मे तो पोते भाई करे। हाँ? अरे गुड़ुआ सड़ुआइनिया के। अच्छा। चल आज पोत जाए, आज होली हो बुरा ना माने, चल। अरे हम तो भुला ही गए सारे, जल्दी चल। चल, चल। चली सामान लेके आई गे, गुझिया सुझिया बनवाई। कौनो हमरे घरा ना देखात हन, कहाँ हन कुल? चला चली देखी त। पिछवारे, पिछवारे चल भैवा, गुड्डुआ आगे सास सोवत होए। अरे गुड्डू के सढ़ुआइनी के आज जब तक रगड़ रगड़ न लगाई बाज, तब तक हमें चैन ना सरवाहिन मारे राम रे भुलान ना बा। बा, इही में तोरे दिमाग बा, बाकी के थम बा ना चल। चल जल्दी चल। चल सारे का जैसे रगड़ान रगड़ा जिंदगी भर याद रहे। कौनो देखात ना है न रे। चल भैवा। चल भैवा, चल। पीछे पीछे काम होइ जाए। ठीक बा, चल। चल। No, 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 no. ई का करत है तै? का भे? अरे दरवाजा बंद कई, बंद निकल ही कैसे? अरे, अरे, ठोकबे त आई ही कैसे? सोच, खोल, खोल, खोल। ठोक, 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 ठोक। कौन है? अरे, अरे, अरे भाई, निकाल लियो, निकाल लियो। अरे भाई, अरे भाई। निकाल लियो रे, निकाल लियो रे। अरे बाप रे बाप, ये निकाल लियो रे, निकाल लियो रे, निकाल लियो। अरे बिगाड़ू लोग, पगला गए वैसे का रे? निकल। बुरा न मानो होली है। अरे भौजी बुरा न मानो होली है। अरे होली है, होली है। पगला भौजी, तोर हथवा बड़ा चिक्कन बे रे। आय हो मैया, हो मैया। अरे, हे, अरे, जौने के कोनो बस, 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 बस। अरे मोरे, बुरा न मानो, होली है, होली है, होली है। अरे होली है। अरे सड़ुआइन बहिन धिया। सड़ुआइन तो बहिन धिया। अरे मोर। पहले देख ले। अब, अरे। ओहो, ओ, अरे, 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 अरे। अरे वो देखा। करियनिया गलवा वलवा में तो लगाइबे ना कि। गजब दाव मिला रे भैवा। खोलबी ना, बहुत तो हो जाता है। अरे छोड़ा, हम बतावत हई, पहले हमार बात सुना। हाँ। हमार जीजा है ना, ज्यादा खतरा मत करा। ओ दिन हम तोहके मना कर रहे हैं ना, लगावे को कलर तनी से लगाए ला। वही दिने गुस्सा चढ़ा, अच्छा छोड़, छोड़ लगवा। अरे सड़ुआइन आइत गऊ लाइन पे तू। हाँ, लाइन पे आइ के ना, उ मटका के मना करबा। अरे वो खेले भौजी के साथे। हाँ, तू सड़ुआइन हो, तू हमरे साथे खेल। अरे हाँ, हाँ, हाँ। लगावे रंग ना। अरे सड़ुआइन, तू कहाँ भागत हऊ? बस, अब तोहार वाली कह दिया ना, तू बहुत सुघर लागत है, मोटका के तनी से लगाई देई का? का रे भौजी? मोटका के चड्ढिया खुली जात, भागा जात बा मोटका। अरे तोरे ढोड़ी में लगाई मोटका। ई बिना कहे भरपूर साथ दिया, भागा जात है। अरे भौजी। मोटका के लगाओ, लगाओ। अरे भौजी, कहाँ जात हऊ हो? तोहरा हूँ बेटी। ये दीदी, ये फायदा उठाए ले। ये आज हम पी ले रहे ज्यादा सबेरवा। जीजा के मारत रहना दी। अरे वो मुरिया, मुरिया। अरे। ये मटका तो सोहा, सोहा करत। अरे, ले, ले, ले मटका। ये नदी गाड़ा बौरान। ए सड़ुआइन। हाँ, बोला। आज हम पी ले है, तू जबर हो जाऊ का? हाँ, हमरे जीजा बहुत मारे है ना। हमरे जीजा बहुत मारे है ना। ओ, कहाँ गई ना हो? चपते काहे सारे? छोड़ रे, हमरे बहिनिया के छोड़ रे। छोड़ रे, हमरे बहिनिया के। ए, भौजी आऊ तू ना। अरे छोड़ रे, हमरे बहिनिया के, पगला। भाग, भाग, भाग। बहुत, बहुत बरवा उपारत रही। आय हो मैया, हो मैया, कवन सोटा साबुन देबे रे? कौन सोटा साबुन देबे रे? अरे माई रे, मुड़वा बरवा गए सारे, कहाँ करत हवे त तोके किताबी त लिया आए रे। होली है, होली है, होली है। अरे। अरे मोरी माई हो, अब का दिया जाते रे? सड़ुआइन, जाए तू भौजी, जाए तू लगवावत रहा है इसे। बाहर होली होता। चल आज गुड्डू क हम थोड़ा डराब। चल रे सड़ुआइनिया उठ। चला, चला। आज ते हमरे पल्लम त आई गई है भाई, चल। हाँ, चला। करे हे माई। हाँ, का हवे? कैसन तय आके बैठी है और दूसरे खेतवा में कैसन काटत है रे? हट के चला जाए, हम अपने में काटत है, तो के अरे बड़की माई को का पगलाई गई का तय आज होली में? हट जो, तोके ना हम बुलाए हई। चल घरे चल, ओने कहाँ गइन? जो, जो तय। अरे मोरे जो हमार गोरू का खाई, हम काटब ऐसे। अरे दूसरे खेतवा में। नहीं, हमार हौ। ये अपन नाव, चल उठ तय, उठ। हम अपने में काटत हई रे। ये तो ऐसा लगा जैसे भांग वांग खाई ले। नहीं, नहीं, तय हट जो। उठ। हम काटब। उठ, चल, उठ के घरे चल, नाश्ता पानी के का तब चल। करत है, करे दे। अरे हमारी माई उनकर काट ले, सब हाँ यहीं बोली। हम काट ना, अपन काटत है। नहीं, अपन ना काटत है, चल। हमार गाय काव खाए? चल घरा चल, ओन्ने काहे देखत है, कौनो देखात ना आइन, चल। न जाब। चल। जाब न, का करबे? करे माई उठ। कैसन तोर मुहा खाए गइया? तोर मुहा महकत रे। अरे। तोर महकत तोर। तै खाए के आई है देखाओ। ले, ले न खाए गाय। अरे ई का होत रे तोरे? ले, न खाए गाय। ई का मुहा महक, अरे। तै खा ले। ले, तै खा ले। ई पी पाई ले का रे, रे बाप रे बाप। ले, ले। चल माई, चल, अरे, चल रे। ले, ले। चल ले। ले, दौरी मनी अपन खो ही। खेते में खाटे चली जात। अरे माई, बेवड़वा ना हम देखत है, सड़ुआइनिया के परेशान करत है, मेहररुआ के परेशान करत है। और चल, चल, चल। चल, आओ, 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 आओ। ओ सर! कैसे हमरे मेहरारू तो छुए रे? हाँ? अरे! अरे! होली है, होली है। बाप रे बाप! अरे सारे हमें ले आए मारो! अरे, अरे! बता, अरे, अरे, सड़ुआइन। ए, काट दे बहुत, काट दे सड़ुआइन, जब टच कर रहा है। कटवा कैसे कुल रंगाई गया? कुल रंगाई गया, कुल रंगाई गया। इन्ने सारे कैसे आए रहे हमरे घरे? अरे, वो एक दिन देखा, ए, मारे मार। थामते, हम सड़ुआइन से मजा ले ले। अरे, कैसे जा रहे हो? हाँ। अरे, अरे, ए, सड़ुआइन, ये तारा कैसे लगाई दे रहे हो? कैसे लगावत है रे? पगला गया है, सही से पकड़, कैसे आ गया सारे के? ए! चल, ठीक है, रंग लगा सारे के। लगा, लगा, सड़ुआइन जाएगा, चल, चल। सड़ुआइन कैसे हाथ लगाए सारे? हमार झुमका। ए, अब ऐसे बाने ना। अरे बाप रे बाप, अरे भाई रे भाई, अरे बाप रे बाप, अरे रे, अरे माई रे भाई। का हो? देखा, रंगा गेला ना? रंगा गेला होली में। अरे। का हो? अरे बाप रे बाप। अरे राम रे राम, पुलिस जाते बोलाई सारे तोने के ऊपर एफआईआर करब। भाई छूट गया, कहाँ रे? बूढ़ा माई। अरे बूढ़ा माई हमार गिर गई है मैया। का रे सड़ुआइनिया? हाँ जीजा। ओ दिन में तो एन्ने के भउवे न देत रही, आज कैसे के भाव देत हई? का होई कि बता रे? हाँ, टॉनिक मारे है तहार वाला। जौन तू रोज पी के चमकत रहा था। ए पागलू, रोज नदी गाड़ू। एन्ने जिन रंग लगाओ, हमें लगाओ खाली तैं। हाँ, ना जीजा, ई निक बा। अरे मोरे माई। अरे, अरे, ए सारे, ई बहुत बोलत, उठा। अरे, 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 अरे राम रे राम। एक उठाओ रे, उठाओ सारा, उठाओ, उठाओ सारा, अरे, उठाओ। का रे सड़ुआइनिया? हाँ जीजा। पगला गया है का रे? सुन, हम ऐसा बियाह करब। अरे, अरे सारे। हम तोहरे साथे चले बदे तैयार हैं। हम संगे तो चलबे। हम एकरे साथे। चल, अच्छा, रुक। का रे सड़ुआइनिया? हाँ जीजा। अरे, ई देखे सुने लायक बात, तोरे गोड़े धोनवो ना बा। ए, सुंदर। कैसे कहा था ये? बहुत सुंदर बा। निक है ना? हाँ। अरे, मोरे माई, पगलावे का? हाँ, ना है। अरे, तै का कहत है रे? ये हमरे संगे जाए। साथे, एकरे साथे। अरे। Bye bye. Bye bye. अरे, ए, अरे, मोरे माई ना पिए हैं। अरे, रुक ने, पहले समझाई रे, अरे, माई रे, माई। और या, पगला ना का? ना। फिर आ गया। चल, चल, भाग चली, चल। Bye bye. Bye bye, bye bye. अरे माई दौड़ भी रे। बाय बाय, होली है। ए, सड़ुआइनिया। अरे, हमार पतोहिया। यहाँ आवा, यहाँ आवा, तोने पहले यहाँ आवा। ई सारे कहाँ से बहका ले गए? रुक, रुक माई, रुक, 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 इन्हें सब हम बतावत है। अब इन्हें रुक, रुक, कभो ना छोड़े रहे हाथ। अरे, काहे मार दे? का रे? बैठ। अरे माई, माई, का भइल हो? ई का लगाया रे तूने? अरे, के पोता से? छी, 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 ए, पोछा, पोछा। बिना मारे के पहले होश में ना आया तूने। अरे माई। कहाँ से कुल कांड करत है तूने, बताओ? पगलू मामा, हाँ। लिया रहला टनिसिया मंगवाए रहला है, उहे पर टनिसिया का कमाल है। हमहू मारे रे तोहार टॉनिक, हमने ई कुल का करा? रे टॉनिक ना, दारू रही रे। माइयो पिया रहा का तूने? हाँ। ई बप्पा रे बप्पा। हमारे ऊपर। हम तो सोचे खून दौड़ा था, गोर होइया बे। आज के बाद घरे दारू दूरी ना आवे के चाहिए। चल ठीक हो। नहीं तो खून दे, ओखरी में देके थूर दे। इनके कपड़े में फोड़ दे, जीजा हल ली जा। इनके वजह से, इनके वजह से। बतावा। अरे बाप रे बाप। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप। हमरे गलती हुआ, तोने पराया के साथ होली खेल लिया। अरे बाप रे बाप। ना छुए कुए हमने छू दिया। छू छू के रंग ना, इनके वजह से, इनके वजह से। ये पगलू मामा ना। होश में आई गयो। अब तक तो कहत हूँ, अरे हमारी सैया हो, एन का कहत रहिन, ई बियाह करब। अरे छी छी, हम बियाह हुआ ना करब। अरे कितना लायक है ना, उन्होंने हमको संगे, तू इतना पातर दुबर है, वो भैंसा नियर ओकरे संगे हम जाबे, बस। हाँ दीदी सही कहत है जीजा, लेकिन गंदा हम दारू पिए थे। दारू पी के हम लोग, ए, निकल तो ना रे, ए, ना निकलता। अरे होली भी लिया रे, एक दिन साल भर में कब्बो काल मारी था। कब्बो काल कब्बो ना मारे क्या तू, मम्मी, तू मार लिया रे, मजा आया। बताओ, अरे, हमार तोने बिटिया वाला जबरदस्ती घोटाई दिया रे। भैया बहिनी, चाचा चाची, दादा दादी, मामा मामी, बुआ फुफ्फा। फुफ्फा, ई जवन वीडियो बनाए के रहा, खाली मनोरंजन के लिए बनाए के रहा। और आप लोग से अनुरोध बा कि कृपया एके दिल से ना ला कि वीडियो सही है, बस खाली तोहे सबके हंसावे के लिए, गुदगुदावे के लिए बनाए के रहा। और आप लोग ई बतावत जाया कि हमारी वीडियो कैसन लाग। अगर तनिको पसंद लाए होय तो हमें कमेंट करके जरूर बताया और हमरे वीडियो के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करा। और पूजा का एक्शन कैसन रहा, ई बतावत जा, माला के कैसन एक्शन रहा, ई बतावा। आ नया रोलर आई रहन भैया पिंटू जी, पिंटू का एक्शन कैसा था, आप लोग बताइएगा। इधर मेरी मम्मी को तो आप लोग हमेशा देखते हो, बताइएगा कैसा लगा। और मेरे कोई बाहरी नहीं है, सब लोग घर के हैं, फालतू लोग नहीं है इसमें। वैसे हमका रंग ना लगावल गल ना, तो हम गाँव का सही में रियल में भौजी है। हाँ, ई भौजी है। खेल गल हम खड़े रे होली। हाँ, बहुत मजा आए, बहुत मजा आए। बस तोरे सबके कमेंट के इंतजार रहे। चलिए दोस्तों, आप लोग से मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।